राम नाम के बोला बाला, राम नाम के बोला बाला, कि रामलाल का पूछे वाला। राम राम भैया, हम दीपक वर्मा, अवधी कविता यूट्यूब चैनल पे हम आप सबका स्वागत करते। आज हम आप सब ताईं एक नई अवधी कविता लेके आए। आप सब देखते हैं कि जौन बा पेट्रोल 100 रुपया के पार होइ चुका बा और जौन बाटे कई मेर के परेशानी और हैं, तो उन्हीं सबका लेके हम एक नई अवधी कविता बनाए ही। तो वही का आप सबका सुनावत ही, आप सब सुना जाए और पूरी कविता सुना जाए तो मजा बहुत आए। सुना जाए। पेट्रोले मा आग लाग बा, पेट्रोले मा आग लाग बा, बिगड़ी सभे कहानी बा, बिगड़ी सभे के कहानी बा। और धान बिकान 10 रुपया मा, धान बिकान 10 रुपया मा, खतरे मा खेती किसानी बा। धान बिकान 10 रुपया मा, खतरे मा खेती किसानी बा। और आगे सुना जाए, बरदेखा दुआरे से लौट जाए, बरदेखा दुआरे से लौट जाए, भर्ती मा दुश्वारी बा। बरदेखा दुआरे से लौट जाए, भर्ती मा दुश्वारी बा। कॉलेज से लइके न्यायालय तक, कॉलेज से लइके न्यायालय तक खूब खींचा तानी जारी बा। अब जौन बाटे परीक्षा जौन बा कॉलेज में होत है और न्यायालय में जाइके जौन बाटे ओके परिणाम निकलत है, तो वही पे कहे कॉलेज से लइके न्यायालय तक खूब खींचा तानी जारी बा। और आगे सुना जाए, राम नाम के बोला बाला, कि रामलाल का पूछे वाला। राम नाम के बोला बाला, कि रामलाल का पूछे वाला। और विपक्ष में रहिन तो शोर मचाइन, विपक्ष में रहिन तो शोर मचाइन, सरकार बनी तो मुंह पे ताला, सरकार बनी तो मुंह पे ताला। जौन बाटे विपक्ष में रहिन तो उन्ने खूब महंगाई दिखात रही, वैसे में ना दिखात बा, वैसे कि सरकार बनी तो मुंह पे ताला। और आखिर में सुना जाए, रात भर जागित फसल बचे साँड़े से, और रात भर जागित फसल बचे, और ई तकलीफ ना पचे पचे, ई तकलीफ ना कभो पचे, और साहब भाषण से पेट भरें। और आखिर में सुना जाए, और साहब भाषण से पेट भरें, और साहब भाषण से पेट भरें, बोली से दुश्मन नाश करें। धन्यवाद। अगर ई कविता आप सबका अच्छी लागो तो एका ज्यादा से ज्यादा शेयर करा जाए, और जौन बाटे ये अवधी कविता यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लेवा जाए, और कमेंट करके जरूर बतावा जाए कैसे लाग कविता। धन्यवाद।